अरे क्यों रे सांभा, कितने आदमी थे रे? रे रे ना करा, चापिन देब अबहीं। अरे तो बताओ ना, कितने आदमी थे? ढाई आदमी थे सब। ढाई? हाँ। ढाई कैसे होते हैं? एक छोटा बच्चा था, दो बड़े आदमी थे। अच्छा, कहने का मतलब है कि दो बड़े, एक छोटा। हाँ। क्यों रे सांभा, उनको पकड़ कर लाए क्यों नहीं? ढाई आदमी रहे, चाप मार देते तो मुआइ देतेन हमका। तो गोली बंदूक के साथ जाओ, उनको पकड़ कर तुरंत ले आओ। कहाँ से ले आई? एक गोली बची है, का हम खाई, का तोका चापी? जाओ मेरे मित्र के पास, बावना डाकू है, उससे बंदूक गोली सब लेके आओ और उनको पकड़ के लाओ, जाओ। दरोगा जी, चोरी हो गई, चोरी हो गई, दरोगा जी, चोरी हो गई। क्यों रे सांभा, ये तो दो ही लोग हैं, वो छोटकुआ कहाँ गया रे? सरदार, कखरी में दबाए रहे, सटक के निकल गा। चलो कोई बात नहीं है, दो से ही काम चला लेंगे। कौन काम चलाए लेइहैं यार? अरे बतउबे कौन काम आए, नहीं चापब मर जाबे। अरे सरदार, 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 बताओ, बताओ, का काम है, बताओ। खोज, बहुत बड़े खजाने की खोज। कौन खजाने की खोज? यहाँ से 50 किलोमीटर दूर अरखी की बगिया है, वहाँ पर तुम लोगों को जाना है और वहाँ पर तुम लोगों को खोज करना है और खोज करके तुम लोगों को यहाँ पर लाना है। अरे तो खोज करे का, कैसे करब, कुछ बतउब्या? कहाँ है, कैसे जाई? जा रे सांभा, नक्शा लेके आओ। अच्छा। अभी मजा आएगा ना भिड़ू। सरदार, नक्शा। ले, पकड़ और खजाना खोज के ला। जाओ, खजाना खोज के लाना। अरे यार डाकू जी, हमें कुछ हइयो है, का लाई, हमें कुछ जनातो है? तुम लोग कुछ पढ़े लिखे हो? ठीक है, रुको, मैं गूगल बाबा को बुलाता हूँ। और तुम्हारे साथ जाएगा और पूरा नक्शा तुमको बताएगा। हाँ गूगल बाबा, तत्काल हमारे पास आइए। हाँ सरदार। आ गए? हाँ सरदार, बोलें। तुमको इनके साथ जाना पड़ेगा। नक्शा हमको दीजिए, लीजिए, जाओ इनके साथ, पूरा खजाना ढूंढ के ले आना। ठीक है सरदार। जाइए। अरे ओ सांभा, कहाँ चले गए? जल्दी आओ हमारे पास। हाँ सरदार। इन लोगों के साथ जाइए। हाँ। और कोई खजाना चुरा न पाए, खजाने की निगरानी रखना और उनके साथ साथ रहना। जाओ। जय माँ भवानी की। जीव के बड़ी बवाल, यहाँ जंगल जंगल, कतौ बीच खोपड़ा बीच खोपड़ी हो, काटे पीटे चला हेरा खजाना, कहाँ खजाना मिले। अरे यार, गूगल बाबा कहाँ गए? अरे वो अमेरिका भाग गा, हम लेहे नक्शा, चला हम बताऊ। बहुत चौंकत है। जौन काम है ओका ना करबे। हाँ, दुइनो जने चापब, एक पैर उलट जाबे। अरे। क्यों रे? अरे यार, नक्शा बतउबे कहाँ चले का है, ऐसे चाहे पे चला जाता है। मैप हम ले है, बताऊ। तो बतउबे कहाँ है? अरे यार, हमका यही ठी महकत है खजाना, यही ठी कहीं वहाँ लगा। हाँ, हियाँ महकत है। चल, अरे हम गूगल का मैप हम ले है, तू बताइए। चेक करके बतावत है। कट मार। हेलो गूगल, अरखी की बाग कितनी दूर पड़ेगी? तुम्हारी गांड में। अरे की जात है खजाना ढूंढे, ससुर के गूगल पूगल के क्यों कुछ आवत नहीं, खजाना ढूंढे चलता है। अरे यार, ई गूगल गूगल से ना पूछब, हम पढ़ा लिखा आदमी, हम खुद देख के नक्शा बताऊ। का हो गाटू जी, जब पढ़ा लिखा है तो गाटू कैसे बन गया गाटू? अरे यार, काहे मार देता है? आप दे बा भाई, उलट अरे यार, गाटू नहीं हुआ, डाकू, डाकू। अच्छा, डाकू, अरे डाकू, हाँ। डाकू, तो डाकू कैसे बन गया तू? हम पढ़ा लिखा रहे, जब नौकरी नहीं मिली, डाकू बने पड़ा। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, देखा नक्शा में बतावा चली। 51 मुकदमा है हमारे पास। अच्छा, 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 डाकू जी। अरे, अभी तो शकल ये दिखा दिया। अब तू दो जने के मारा तो 53 हो जाई। उ देखा नक्शवा, देखा चली, नहीं तो कहाँ का कर, को तो भारा बूड़ के मर गया बा जाए हो। यहीं से थोड़ी दूर पर एक सफेदे की बाग है। हाँ। और वहाँ पे आगे जाओगे नाला है, हाँ। इसमें बता रहा है। हाँ। और नाले के पास से, वहाँ से ये उसके पार एक बाग है। हाँ। वहाँ पे है खजाना। अच्छा, अच्छा, चल। क्या भी जल्दी चला यार। कितना जल्दी जल्दी चली, इतना कांटा कूटी गड़ के मारे एकदम सब कुछ एकदम पूरा हाथ गोड़ अंचर पंचर हो गया। कहाँ चली? आगे चल, आगे निकल। का खुसुर खुसुर करता है बे दुइनो? सुना हो गांडू भैया। डाकू बोल, डाकू। अरे यार, हाँ भैया, डाकू भैया, वही डाकू। हाँ, बताओ। सुना, खजाना मिले के बाद, उ जौन तोरे सरदार हैं, इनके जौन सरदार हैं, इनका 1 रुपया गूलर न देइहें। अब माल मिल जाए, अपन लोग तीनों जने बांट लीन जा, माला माल हो जावा जाए। विद्रोह में गद्दारी नहीं होती। जो काम दिया गया है, वो काम करो, नहीं गोली खानी पड़ेगी दोनों लोग को। आओ बे, आओ, नाला आ गया है। चलो, उधार मांगत है, बनत है डाकू। चल, नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ। चला, हम आराम से चले, ये डकुअन मार जाई। आराम से आना, साले तुम लोग को जीना जरूरी है। हाथ पैर टूट गया, खोज कौन करेगा? अरे सरदार जी, बस चलत तो ही। रास्ता आप आगे आगे बताओ इधर। ऐसे आओ। चल तू आगे देख, नाले में पानी है कि सूखा है? सूखा है? आवा, आवा। तो सालों को धक्का मारना पड़ रहा है, क्या आगे खोज करेंगे? अच्छा, ऊ बगिया देखात बा, 1 बीघा दूरी पे गौन का झिनकी। हाँ, अरे यार, ओमा शेर भालू उलू न हो, बंद गोली उली लेहे हा कि नाही? नहीं तो दौड़न शेर हो तो फिर तीनों जने जा। तीन गोली है हमारे पास मात्र, और वो भी सरदार ने सिर्फ तुम दोनों को लिए दिया है कि अगर कोई गलती करे तो इनको मार के आ जाना। का हो? हाँ यार, चलत तो है बगिया में। और हुआँ का जनी शेर भालू उलू हो तो वहीं तो तू न सरदारे खजाना पइहें, न हमहीं तीन पावा जाई। नहीं तो आगे करा, पहले नहीं चलते हैं। तुम लोग डर रहे हो, चलो हम चलते हैं। हम जंगल में निवास करते हैं, हमें किसी भी जानवरों से कोई फर्क नहीं पड़ता। रुको, रुको, खजाना कहीं यहीं पे है, मुझे लग रहा है। नक्शे का कुछ इशारा यहीं दिखाई दे रहा है, चेक करो यहीं पे। इसकी माँ का भोला चेहरा। बाबू, हमार गांडुआ के ना बताई। ए, या खजनवा तो हमरे निचवा बाटे, महकत बाटे, सुन के देखा तो। हाँ बे, हाँ, मिल गा, मिल गा, मिल गा। तो गांडुआ के ना बताओ जे, हम कहीं पेल हाँ, पेल रहा और भाग चली जाए। हाँ। निकाल, निकाल, निकाल। मिला का बे? रुका रहा, नहीं मार दे। ओह नो! कैसे लाइक भागत है आदमी? भागत नहीं रहे तो हो कहे कि चली दिखाई दी गांडू जी का। चला वह हुआँ दिखाई, वह अखिया सफे में। यहीं रख। पलट, इसको उठाओ और हमारे ठिकाने पे ले चलो। धीरे धीरे नहीं मारा, छिदरा ज्यादा भाई। कैसे भागत है रे? धीरे धीरे चलो और हमारे ठिकाने पे चलो। माल वहीं देखा जाएगा क्या है। रखो यहीं पे, पलटो इसको। गांडू भैया। सही नहीं बोल सकता है। अरे यार, वो है डाकू बोल, डाकू। हाँ, डाकू भैया, देखा तोहरे अच्छे बरे कहत ही, ऐसा है ना, ई माल मिल गया है अब, और सरदार न 1 रुपया तोहका देइहें, न हमका दू जने देइहें, और सब जने के पेलिहें। ऐसे अच्छा है, अब एक भर लिया आवा का आपस में तीन जने बांट लेवा जाए और चला जाए, मौज मस्ती करा जाए। मूर्ख, इस रिवॉल्वर में तीन गोलियां हैं, दो से तुम्हें मारूंगा, एक सरदार को मारूंगा, सारा खजाना मेरा होगा। रख, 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 बंटो पहले देखा जाए। रख, रख, रख। अरे यार, भागत भागत पेल दिन सारे डकुआ के, बस चेक करा, पहले खजाना बांटा जाए दोनों जने। डाकू गए, सरदार के पता नहीं कि इनको खसक लीन जाई बाहर। एक देखा, पलटा। काटा। हट यार, एमा कुछ नहीं रहा, काहे कि कतलो कई जाए, एकरे खजाना के चक्कर में कुछ है ही नहीं, नहीं का आया। क्यों रे?